अरे बहिनी ललका, सही मा आज बा खवाई पियाई, सही मा? अरे बाप रे बाप, हम तो भुलाइन गे रहन ललका बहिनी, सही करिउ आज ध्यान धराए दिउ। हाँ। अरे चलबू कि ना चलबू बड़की जिज्जी? हुआँ दखिनहा बहिनी लखत होइहैं कि आवें, नाहीं त अकेले काव काव करिहैं। अरे 1000-500 आदमी क भीड़ बा बहिनी। अरे हाँ ललका बहिनी, तू सही कहत है। चला, काहे ना चलबे? नाहीं त हमरे जौन बाटे दखिनहा बहिनी काव काव करिहैं अकेले। अरे हाँ, समझ ना चला जे टाइम से पहुँचा जाए। चला, सखी सहेली तैयार हुआ, चला चली। तो का करिहैं दखिनहा बहिनी अकेले। हाँ, चला ललका बहिनी, चला, तैयार हुआ जल्दी से, हमहू आइ गए, चला चली। बड़की जिज्जी, आइ गयू? अरे बहुत सही कयू, आइ गयू। जान लिया, नाहीं त हम अकेल कुछ कइ ना पउतेन, जान लिया। ई तो तोहरेन सबके बल पे जौन बाटे, एतना हम आदमी के नेवता देहे ही बड़की जिज्जी, नाहीं त हम कुछ ना कइ पउतेन। जान लिया, आपके बहुत बहुत धन्यवाद जौन आइ गई ना आप। अरे बहिनी दखिनहा, तुहू जौन जौन बात करत हो, एमन धन्यवाद दिए वाली कौन बात बाटे? हम तोहरे, तू हमरे। तो बात सही बा बड़की जिज्जी, लेकिन ललका बहिनी ना आई ना बहिन। ए, नाही दखिनहा बहिनी, हमहू दुनो जनी सथवे आएन। वो जौन बाटे, गहेन वा उधरियन पूड़ी लावे, सब बेला थे गहेन लावे। अच्छा बड़की जिज्जी, छाना तू, हम चले और उधर ये कमवा देख ली, ठीक बा? अच्छा दखिनहा बहिनी, ठीक बा, चला तू, अब इधर का चिंता जिन करा, अब हम आए हैं, देख लिया भाई सब, ठीक बा, चला बहिनी। का भा ललका बहिनी, पुड़िया ना लेके आयु छाने का? ले उठी जल्दी जल्दी छान दिया जात, खतम होत, अब बनाए तो धरिन खवाई पियाई, समय होई जाए। अरे बड़की जिज्जी, खतम होई गया सब छान के, की देखत हो डगे डग भरिया बाटे, सब छानी डारी तू, बहुत तेज छानी बड़की जिज्जी। सही मा रे ललकी, सही मा खतम होई गया सब। अरे दादा, बहुत जल्दी छन गए तब तो पुड़िया। ए बड़की जिज्जी, इतनी बड़ी कराही बाटे, एक दाएं माए जितनी पूड़ी बेली रहा सब सफा होई जात है। ठीक बा, ठीक बा बहिनी, जौन बाटे अब उधर जा दखिनहा कह दिया खवाई पियाई का व्यवस्था करे, जौन पंडित उंडित आए पहले पंडित का खवाए, देखत हो ये धारे पूड़ी बेलत बेलत थक गए हैं बेचारे, इन्हों सब खाए पिए। ठीक बा बड़की जिज्जी, ठीक बा, हम जात है दखिनहा बहिनी के लगे अपने। ए दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी हो। का बा ललका बहिनी, का बा बतावा? अरे जौन बा बड़की जिज्जी कहत है ना, पूड़ी उड़ी छन गे बा सब। खवावे पियावे का पंडितो व्यवस्था करा। आज देखत हो कि दारो भुखाई गए, अब सोई जइहैं सब। ए हाँ ललका बहिनी, तू सही कहत है। बस हम जौन बाटे ये पल्ली उल्ली व्यवस्था कर दे ही बस। जौन बाटे अब बैठत है सब, अब आवा थोड़ी परसुआ लिया जाए, बस सब व्यवस्था कर दे ही। ठीक बा फिर दखिनहा बहिनी, ठीक, बस हम बड़की जिज्जी आई गए तुरंते जान लिया। ये बड़की जिज्जी, दखिनहा बहिनी बहुत तेज हैं, जान लिया अपने सबकी खान। हुआँ पंडितवा बैठाए देहिन, सब एकदम जान लिया। अब चला चली जौन बाटे परसुआए खवाई पहले उनके सबका। ठीक बा ललका बहिनी, ठीक बा, चला। भैया पूड़ी दी तू का? और दी भैया? अरे चाची, हमहू दे दिया पुड़िया दुई ठी। काहे ना भैया, तुहू का मिले, काहे ना पूड़ी तुहू का मिले। सब्जियो दे दियो चाची तो। ए ललका बहिनी, ललका बहिनी हो, अरे सब्जिया ले आवा तो। अरे लाई गेन बड़की जिज्जी, लाई गेन, लाई गेन तुरंत। का सब्जी दी भैया के का? अरे भौजी, या इधरियन हमका लगबू सब्जी आगवा तोहरे। लिया भैया, तुहू लिया सब्जी लिया, खाए रहा बस। और भैया केहू पूड़ी उड़ी लिए जाबा? नाही चाची, अब चावल वावल मंगावा जाए, पूड़ी उड़ी खा लिया गा बहुत। ठीक बा भैया, चावल दाल लावत है, ठीक। भैया के का चावल दी, बतावत जाए भैया। ए, लावा चाची, हमहू के दिया चावलवा, लावा। और भैया केहू का चावल और बतावत जाए भैया। तुम दी भैया चावलवा तुमका? लिया भैया, लिया, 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 खाए रहा भैया, बस जेका जौन जरूरत पड़े बतावत जाए भैया, कौनो दिक्कत ना दिहा। सब्जी भैया, सब्जी, सब्जी। भैया केहू का सब्जी? ए ललकी, ललकी रे, दाल लाओ, दाल लाओ बहिनी, दाल, चावल के साथे दाल चलाओ, दाल चलाओ। ठीक बा बड़की जिज्जी, ठीक बा, तुरंते लायन दाल, लायन दाल। चावल भैया, चावल, चावल। हाँ भैया, तू दी दलिया, भैया बताओ जेका जेका दाल लिए कोई भैया। ये लउबू भौजी, दलिया लउबू? ए लिया भैया, तोहरन सबकी ताए तो जान लिया बना बाटे। और पांड़े महाराज तू दी दलिया? दलिया मिल जात तो ज्यादा सही रहा। चावल भैया, चावल, और केहू चावल? हाँ, हाँ भौजी, थोड़ी चौलवा दे दिया, हमहू का थोड़ी दे दिया तो। भैया लिया, तुहू लिया थोड़ी, काहे ढेर के ले लिया, खा। दाल, दाल भैया, दाल, दाल भैया, दाल। ए भौजी, लउबू दलिया देबू, हमहू का चौलवा सथवा खाए में मजा आवत है। दाल भैया, दाल। अरे लिया भैया, काहे ना? और भैया केहू का दाल, दाल भैया, दाल। अरे अब बहुत बढ़िया खाना बना बा भैया, एकदम खाए में जान लिया मजा आए के, बड़े दिन के बाद नेवता मिला रहा। अरे अब भैया सही कहा था, एकदम जान लिया ढकार आवे लागी, इतना बढ़िया खाना बना रहा भैया, काव ना बताई। आजा भैया, और केहू का अगर कुछ लिए खोए तो दिक्कत ना लिहा एकदम। बस भौजी बस, कौनो दिक्कत ना आए ना जौन बाटे, अब कौनो दिक्कत ना आए ना, बस इतना सेवा बहुत बाटे। ठीक बा भैया, फिर अगर कुछ लिए के होए तो बता जाए भैया, हमरे सब यहीं है। अरे ठीक बा भौजी, जौन बाटे अब कौनो दिक्कत ना है ना, बस अब जात जा तोरे सन जौन बाटे आगे अपन कार्यक्रम देखत जा। पूड़ी भैया, पूड़ी, पूड़ी। हाँ मलकिन, पुड़िया हमहू देतिउ दुई ठी। ये तू आई है नेउता खाए, हम तो जनती ना रहन है। अब्बे अपने दखिनहा बहिनी से फोन करवउबे रहन, हम आपन फोनवा भुलाइ गए रहन, नाहीं त अब्बे करे होई फोनवा। चल बात कम कर, जौन बाटे लाव जल्दी से दे खाई, भूख लागी बाटे, चली घरे, घरा केहू बाय ना। ठीक, ठीक बा, लिया, लिया, लिया खा। और भैया पूड़ी, पूड़ी, केहू का भैया पूड़ी? पूड़ी चाचा, पुड़िया? हाँ, दे दिया बच्चा, जब कहा थे जौन बाटे, दुई पूड़ी दे दिया। और चाचा तू भी पुड़िया? पूड़ी चाचा, पूड़ी? आवा बच्चा, जब इतना प्यार से कहा थे तो जौन बाटे दुई पूड़ी खाइन ली। अरे चाचा, दुई पूड़ी का, चार ठी खाई लिया। अरे बच्चा, दुइये पूड़ी बहुत बाटे जौन बाटे, अब यह उम्र में पूड़ी उड़ी ना खाई जात है, एक तो दांत कमजोर होई गया बा। ए, नरम बाटे चाचा, एकदम नरमे नरम, पूरा एकदम ताजे ताजा छनुआई थई हम। पूड़ी, पूड़ी भैया, पूड़ी दी भैया, पूड़ी? हाँ, दे दिया, दे दिया चाची, पुड़िया हमहू दे दिया दुई ठी। लिया भैया, एकदम खाए रहा जान ले, तो ये सबका तो 20-30 पूड़ी धई के एकदम खात चला जाए चाही। देखा था, हम आने ना मुआ थे जौन बाटे, 30 पूड़ी से कम ना खाब अब्बे, देखा भैया। अरे तो तोहरी केतना चाची, हमार जौन बाटे कैपेसिटी ना है ना। पूड़ी, पूड़ी चाचा, पूड़ी? बस बच्चा बस, पूड़ी ना है, पूड़ी ना है, अब दाल चावल मंगावा जौन बाटे बस। तुमका दी चाचा पुड़िया? हाँ चाचा, पूड़ी? बस बच्चा, पूड़ी ना है, पूड़ी ना है, अब जौन बाटे दाल चावल मंगावा, थोड़ी खाई लिया जाए बस। बा चाचा, ठीक बा, दलिया चौलवा मंगावत हई। ललका बहिनी, ललका, लावा दलिया चौलवा ले आवा तो। हाँ बड़की जिज्जी। ए ललका बहिनी, जा चौलवा उहे दलिया ले आवा। ठीक बा, ठीक बड़की जिज्जी, ठीक, लाइन तुरंत लाइन। चौलवा धरी भैया, चौलवा? अरे धरा भौजी, का पूछा जात हो, एक बारी धरत चली जा। भैया, अब केहू केहू चावल खात है, केहू केहू नाय खात है। तुम भी चौलवा भैया, तुम का? हाँ भौजी, धई दिया, धई दिया, दुई मुठा चौलवा। लिया भैया, तुहू लिया, खाए रहा। तुमका भैया चावल, चावल भैया, चावल? अरे हाँ चाची, धई दिया बू चौलवा, रखा। हाँ भैया, खाए रहा, खाए रहा। तुम दी चाचा चौलवा? हाँ, रख दिया बच्चा, दुई मुठा रख दिया। भैया चावल, केहू चावल? नहीं बच्चा, अब चावल वावल ना चाहिए, वो दलिया मंगा देती हूँ बस। ललका बहिनी, वो दलिया पहुँचा दिया तो, यहाँ जान लिया निकले जगह ना है ना। दाल भैया, दाल, दाल।